मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। दीप जला के दिवाली हम मनाएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी जिंदगी के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, मेरी जिंदगी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। अरे अम्मा, सुबेरे से भजन गावत बैठी जाबू? अच्छा अम्मा, केकर अम्मा? हमार सौतेली बिटिया हो, आज के बाद हमका अम्मा कहू जिन। आई हमका मनहूस सकल आपन ना सुबेरे सुबेरे देखावा जिन करा, तोहार मुँह देखे पाप है, हमका तोहार मुँह देखे के मन नाहीं कहत है। आज के बाद हमरे सामने आऊ जिन तू। कुलछनी पापिन, पैदा होते ही बाप का अपने खाई गई, अब हम खाइया बाटी, जब देखा तब सुबह ना ये हमका मुँह देखावे लागत ही आपन। अरे अम्मा, ई का कहत बाटू? हम अपने बाप का काहे बरे खाई लेबै? केहू बिटिया चाहत है कि हम अपने बाप के बिना रही? अरे अम्मा, हमरे पैदा होते ही मान बाबूजी खतम होइ गए, तो हमारे ओमा कौन दोख बाटे? जब देखा तब तू हमका ताने मारत रहत हो। उतार काटा वैसे, अबे मनसेधुआ माई खाई लियो, अबे हमसे जबान लड़ावत या टिपिर टिपिर तू। हे भगवान, ई सब सुने के पहले काहे हमहिन का नहीं उठाए ल्या? काहे भगवान, काहे हमरे ऊपर इतना बड़ा कलंक लगवाया? हमहिन का पहले मार डाए होते। अम्मा, ए अम्मा। अब बेटवा हमारे आवत बाटे, आई मनहूस सकल देखाओ जिन, आगे पड़ो जिन। नाहीं हमरे बेटवा कुछ भा ना, तो तोहार हम बताओ। अब बाप का तो अपने खाए ले बाटू, हमरे बेटवा को खाए लगे बाटू। मनहूस, नहीं तो हमरे घरे से जाई। अरे अम्मा, ऐसे जिन कहा, हम भैया के आगे ना आउब, हम भैया के आवे के पहले चली जात है यहाँ से। जब अबे भैया रहिहैं, हम आपन सकल कबो न दिखाउब। कलूटा, भतार काटा, छछा काल करे बाटी। इतना नाटक आवत है इनका कि कुछ कहे के नहीं। जा यहाँ से जल्दी, भाग जल्दी। जात है अम्मा। आज हमार बाप जिंदा होते तो काहे बरे तू हमका ऐसन कहबे करतू? हे भगवान, इस तरह महतारी केहू के जिन देहा, जिस तरह हमार महतारी बाटिन। भतार काटा, मनसेधू को हमरे खाई ली, हमरे बेटा को खाए पुताए भाई हैं। अरे अम्मा, का भवा, बहुत गुस्सा में बाटू? अरे कुछ नहीं बेटवा, वैसे बैठी रहे, बहुत तेज घाम लागत है हमके, घामा बहुत तेज घा है। और बताओ बेटा, पहले दिन काम गया, काम वाम सही रहा ने? हाँ अम्मा, काम वाम सही रहा ने। अरे अम्मा, संगीतवा कहाँ बाटे? संगीतवा नहीं दिखात बाटे। कहाँ बाटी, कहाँ? बर्तन वर्तन मांजे दिया है और कहाँ रही है? अरे अम्मा, जाई संगीतवा के बताई दी कि हमारे काम लाग गवा। संगीता, ए संगीता। हम जितना सोची कि बस ई कुलछनी से दूर रहे, ये उतने संगीता संगीता करत रहत ही। हम काव करी कि हमरे घरे से चली जाए। हम मोटका पतोहिया से बात लाई, कभी एक आध लड़की उड़की देख के बियाह करके नहीं बन जाई एका जल्दी हम, मनहूस का। हे भगवान, कौने चीज का हमका सजा देत बाटे? हे भगवान, काहे हमरे बाप का छोड़ लिया? हमरे माथे पे इतना बड़ा कलंक लगाए दे है। हे भगवान, हे भगवान, हमार सौतेली महतारी कितना हमका ताना उत्तर मारत ही। भगवान दई दे एगो बपैया, दुनिया तनवा मारेला। महतारी ताना मारेला, भौजाई ताना मारेला। भगवान दई दे एगो बपैया, दुनिया तनवा मारेला। अरे छबीला भौजी, मोटका जिज्जी के नंदिया देखा काहे रोवती बाटे। अरे दखिनहा, जो इनके महतारी है, वो इनके सौतेली महतारी है। ई खातिर इनका इतना काम बूत इनसे करावत रहती, हमेशा इनके सतावत रहती। लेकिन छबीला भौजी, बहुत बूढ़ा का करेजिन बाटी बेचारी के, कितना सतावत जात ही, कितना बर्तन देहे बाटी मांजे खाती। अरे भगवान हो, मोटका जिज्जी को नहीं तिनको लाज लागत कि हमरे एक ही नंदिया काहे बरे काम बूत कराई। ए संगीता बिट्टी, का भा, काहे मुंह लटकाए बैठी है? कुछ नहीं दखिनहा भौजी, बर्तन मांजत बाटे। अरे गुगुट्टा, ए छबीला, तू का हमरे नंदिया के सिखवाए पढ़ावे आई बाटू? अरे मोटका जिज्जी, हमरा का जरूरत है तोरे नंदिया के सिखवाए पढ़ावे का? तो फिर ये का करत बाटू, हमरे मशीनिया लाए? जात रहो जा, का ये खड़ी बाटू? हाँ, हाँ, जात है मोटका जिज्जी, इतना मारे टर्रा जिन। हाँ, तो जा, का करत बाटू? जब देखा तब मुंह उठाए सजनी चली गई हैं। अरे दखिनहा, भागा बहिनी। भतार काटा भरे, रंडा भरे, आई है यहाँ, नंदी के हमरे उल्टा सीधा पढ़ावे आवत ही। अब तू कौन अफसोस में बैठी बाटू? आ जल्दी जल्दी मांज के आवा, खाना बनावा जल्दी से। ठीक है भौजी, आवत ही मांज के। अरे दुल्हन, आओ, भतार काटी रे, बर्तन नहीं मांजे बाटे, भूख लागी है, खाना पीना नहीं बना। अरे अम्मा, इधर ही बुलावा, आज मैं बैठ के दखिनहा छबीला से बतलाती रही, मांजन मांजन आए रही। आवे तो इनका भतार काटा हो ना, वो मार मारा, वो मार मारा, भाई यही घर छोड़ के। आइयो भतार काटो करम जाना। अरे भौजी, काहे गरियावत या? हम सब बासन वासन मांज के रख दे यही। कलूटा भतार काटा, तो गरियावे न तो का करें, का पूजा करें? अरे अम्मा, तोहका सबका नहीं जानत रहे तू इस तरह निकरबू। अब बेटवा, बा तू जानते नहीं कितना मनहूस बाई। अरे अम्मा, हम ना जानते तू इतना गिर जाबू। बतावा, ओकर बेचारी के कौन दोख बाटे? बाबूजी अब ये दुनिया में नाई बाटे, तो ओकर कौन दोष बाटे? अब मोटकनौ, तोहका तो समझे के चाही, तू एक मेहरारू हो, वो एक बहिनिया हमार, तू इस तरह कर ओकरे साथे। ए भैया, अम्मा का भौजी का बिगड़ा जिन, हमार किस्मत ये खराब ही है, तो का कह सकी थे? अरे बहिन, काहे तू अपना अकेल समझत हू? हमहू तोहरे साथे अही। हे जी, हमका माफ कर दे, हमसे बहुत बड़ी गलती होई है। इन्हीं अम्मा के कहे हमहू बोलत रहे जौन ना कहत रहन। हमसे माफी जिन मांगा, ये हमरे बहिन से माफी मांगा। अगर हमार बहिन माफ कर दे, जान ले हमहू माफ कर दी। हे बिट्टी, हमका माफ कर दे, हमसे बहुत गलती होई है। अरे भौजी, हम तो केहू के कुछ बोलबो नाई करित, हम तो सबका माफ कर दिन। अपने से कौन दुश्मनी, सब तो हमारे यही। तू सब केहू माफ कर देबा, लेकिन हम तो ना माफ करब, काहे से कि हमरे मनसेधू के हत्या करे वाली इहे आटे। आई पैदा ना हो तो हमार मनसेधू मरत ना। अरे बहिनी, अम्मा गुस्सान या गुस्सान रह जा, हम सब तोरे साथे ही, अब तो हंस द्या। ओए, ओए भैया, हमरे साथ।